सारे किस्तिया वाले मलिको सारे तोर गड़िया ले ले सारे सब। कहाँ लइके चला, कहाँ गड़िया खराब तो खातिर नहीं बा। हाँ यार, देखात तो बा, रुक जा, सारे बताई। नहीं है। का बात करे? ये फंस गया। अभी निकाले खाना ला। साले सारे कौने नरकोही, नरकोही सारे गाड़ी चलावत हैं, सारे गाड़ी लेके ले ले है सारे गाड़ी। बैगन। कैमरामैन जल्दी फोकस करो। चलो। हेलो, पहले। मालिक तो कहाँ का बे, गाड़ी की किस्त सारे छाती टूटी है। और लइके कहाँ के घूमत था, घरे एको गाड़ी नहीं करे, का मालिक तो बे? दोपहरे में कहाँ तू मगमगान आज किस्त लेवे मालिक चमरे? हाथ कैसे छोड़े? हाथ कैसे छोड़े? हमरे मालिक पर हाथ ना डाल उठावा। छोटू ले पकड़ता। छीमी मटर के हटाई लिया। मालिक अपने बुला, मालिक अपने बुला, बुलाओ ताकि ना दे। अरे बोला, बोला, बुलाओ थे, बुलाओ। बुलाओ मालिक को बुलाओ। बुलाओ थे। रहा बतावत है। ए, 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 अबे, किस्तिया वाला है कि जोन मालिक किस्तिया ना भरत रहे। अरे यार, का बताए, हम मालिक से परेशान है यार। मालिक के कहे किस्त भर त कहें कुछ ना होई। पेला त है, वो गुस्सा ना है आज। अरे सारे भाग चल, मालिक से बताई। ट्रैक्टर ऊपर नहीं तो खड़ा कर, पेला जाते, खड़ा कर, छोड़, भाग जल्दी। मालिक कहाँ है? साहब, वो है कि गाड़ी खड़ी है। आवाज का बताई। अबे रुक। कहाँ का बे मालिक तू? के है तू? अरे ससुर, हम किस्त वाले अही, मालिक अपने बुला। अरे साहब, आज हम पहले दिन है, हमका नहीं पता है किस्त के बारे में। तो गाड़ी छोड़ के भाग, जा, बुला जा मालिक अपने। का बताई यार, सारे जैसे मालिकवा वैसे सारे सब एक ड्राइवरवा हैं। सारे साल बताओ, गाड़ी छोड़ के भाग गए। और नहीं क्या? चली सारे मालिकवा घरे का। बैगन। घरे का होई। कैमरामैन जल्दी फोकस करो। चलो। लेकिन एक सेकंड। अरे यार, कमवा सारे बंद के ट्रैक्टरवा खड़ा कैसे हैं यार? का बा यार? इसको टाली माटी ना यार, ये सब खड़ा है। मैटर वैटर हो गया क्या यार? ओए, इसमें पैसे कितने भी ना लेते हैं यार। का यार, मालिक बोले जिन यार। का बा? बात है, ठीक, ट्रैक्टर निकलवा ले बेटा, किस्त किस्त नहीं जमा करे क्या? और किस्त वाला यार ट्रैक्टर लेके आता है। मरबो भो हमका सबका। के मारे थे यार? वो चप्पल उतार के मारे है। ओकरा इतनी हिम्मत होई, मार दे साला। मार दे, खन के गाड़ दे तू ही, अगर ना भागी ट्रैक्टर छोड़ दे। कहाँ बा यार? बुलावा ओकर बताई, प्रतापगढ़ गाड़ फाड़ दे। वही ट्रैक्टर के लगे है, जा अपन मिला। बुलावा जा, हम ही बैठे थे, बुला के लिया। ठीक है मालिक, हम बुला के लेके आवत है। चल भी देखियो ओकर। चला, बुला के लाई ओकर। ये तीनों गाड़ी के करे, चारों गाड़ी के, एक एक गाड़ी के तीन तीन ठे, एक एक खोरे छह छह किस्त बाकी है। अच्छा। जाला कि बैंक वाले एकदम गांड में दम कइ दे हैं, हम का करी फाइनेंसर होके? फाइनेंसर हो गया। चला मालिक आए, ऐसा चपिया, ऐसा चपिया, 9 महीना बाद असर बताए। हाँ, तो मालिक। प्रतापगढ़ा। प्रतापगढ़ा सारे फाइनेंसर है, ठीक है? चला हमरे मालिक के लगे। हाँ, दिखाई हमरे मालिक वहाँ है। मालिक ई है या? का हो? ये नहीं है? हाँ, ई है या। बहुत मालिक मारे यार। काहे ड्राइवर परेशान करता हमरे? अरे, किस्त बाकी है, ड्राइवर परेशान करता है। जब तनका से चप्पलों से मारे, तो का जूता से मारब। मालिक से ऐसे बात कर रहे हो? मालिक हो जा अपने घरे, ठीक है, हम फाइनेंसर है, बैंक के सरकारी मनई है। सरकारी मनई कितना कमात है, कितना पावत है? एके 80,000 वेतन है हमारे। 80,000 तो हमारे एक ट्रैक्टर में कमात। इनसे हमसे नहीं मतलब, हमका किस्त चाहिए। बहुत मारे हमारे। कौन एरिया में आया, पता है कुछ? अरे यार, एरिया ओरिया से नहीं मतलब है, ठीक है? हम सरकारी मनई ही, तू हमका कानून न बताओ, हमका किस्त दे, हम जाई घरे। सरकारी नहीं, बैंक वाले कब से सरकारी होए लागेन? 52 फाइनेंसर प्राइवेट घूमत हा, ज्ञान हमका बतावत हा। एक FIR लिख देब ना, तो पूरे लग के चला। कुछ ना, पहले इनका पकड़ के मालिक, हो जाए तो बताइए। मालिक, मालिक, ये मटर के दनवो बोलत रहन। एक सर, दो तीन झापड़ मारा है ना, हुक मारा। ए भैया, रुक, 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 रुक। पैसा दे, हम जाई। पैसा कौड़ी ना मिली, प्रतापगढ़ पहले दो चार लाख इनका मारत बताई। ए भैया, सारे के कपड़ा उपड़ा सब। ए भैया, दुकान में किस्त ले। ए भैया, हम पता बा। ए, रुका, रुका, रुका। ए भैया, छोड़वा जा, दोबारा किस्त ना ले आओ। का मालिक, का भा? कपड़ा उतार के एका लइ जा, लोडर पे बैठाओ पहले। दो चार बार घुमाओ ही लोडर, समझ में आएगा। ए मालिक, रह जा यार, मालिक। अबे बहुत कटा रहा ना, जा। ए भैया, रह जा, बड़ी बेइज्जती हो यार। पहले हत्ता सरकारी मनई है भैया हम। सरकारी मनई है, सरकारी हो गया। अरे भैया, हम सरकारी मनई है। उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। अरे भैया, छोड़वा दे। नहीं साहब, दोबारा किस्त नहीं लेना। अरे मालिक, अरे मालिक, मर जा भाई, हमका बचा लिया। अरे मालिक, पता करो दोबारा भैया किस्त लेना होगा। बंद कर, बंद कर। नहीं भैया। ए भैया, हमका छोड़ ले चलो मटर के धनवा का जल्दी। नहीं खन के मूंद दे। चल, चल, भाग, भाग, ये निकल जल्दी, निकल। ए भैया, अब दोबारा हम प्रतापगढ़ में किस्त लेना। हाँ, तो चल, निकल, निकल। भाग, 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 जल्दी, तुरंत भाग। सारे, बने जान बचे सारे। भाग सारे जल्दी से। देखा सारे पे धीरे धीरे जाता है, दौड़ा सारे।